भाई, उतरा तो देखा केउ बा घर। हाँ, देखा, देखा, घर केउ बा कि नाहीं। का हो? का हो भैया, केउ बाटे ना, निकरत ना यहाँ हो केउ? अरे, झाड़ा तो निकरत ना बाटे। आ, घर में का करता है? निकर के आवा हो। आवा, आवा, आई जाओ। का नाम भैया? हमारा नाम सचिन है। सचिन, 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 सचिन। तोहार नमो बात हो, तोहार नाम से आवास पास बा? नाही राजू, नमो कहाँ आवास बा राजू, पास तो नाही बाटे। बा ना यहाँ? नाही राजू। देखत है, कुछ तोहार नमो बा है, देख लेता है। हाँ। हाँ, तोहार नमो बा। हाँ। देखत है? हाँ, हाँ। हाँ, का कहत है तब? कहत है राजू, नमो आए बा, हमारे कॉलोनी बनी ना आए बाटे। हाँ, कॉलोनी का दिखात ना, कोई कच्चे दिखात बे यार। अरे ला, देखतन का ही मड़ई बा, तब कॉलोनी पास कर दे, आए, है ही नहीं आए बाटे। बैठ बात कर यार, जरूरी बात करे एक बार। ले आवा, ले आवा त। बैठ चला। बैठे, बैठे, बैठे। बैठे तो खटियो बैठे थे। हम खटियो बैठे थे। ये सब बैठे। देखा जा। ये नाम तोहार है ना? हाँ, हाँ, हमार नाम वही है। काम करे? हाँ, बताओ। 5000 रुपये तोहार कॉलोनी पास करवाई दे हैं। फिर बताया जिन। अच्छा, अच्छा, आ यार, हाँ। घूस ले लागत बा। अब घूस ना लेत है राजू, तू खाली द 5000, बताया जिन कि वो पास हो गया है तोहार। अच्छा, अच्छा, चला हाँ। ठीक बा, पास कर दे। द पैसवा देता है? पैसवा आ यार, घूसखोरी आ यार, ले राजू तू। घूस ना ले, द 5000 पास करा दे भाई। आ, ला, ता ले देखा था, ये कुक लेके आया और सब फड़का आ लागत है। नहीं है, ये सब नंबर है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा। तब पैसो मिल जाए बिहान आई। चला ठीक, बिहान मिल जाए। चलिए तब। लेकिन पास हो गया क्या है हमारा? ठीक, ठीक भाई, अच्छा, ये जिलेदार घर कौन ओर बाटे? जिलेदार घर है। ऐसी रास्तो बा, ऐसे चला जा आगो बस ऐसे। आगो बा? आगो रास्तो बा ऐसे। चला ठीक, देखत है उन्हों। ठीक। घर में केहू चाहे 5-5 हजार देवा, देवा दिए मैं कल। ए, आज पहले हमार पास के देखा। ठीक बा? ठीक। चला, अपन पूरा नाम बताए तू तो। लिख ले। पूरा नाम बतावा, का है? सचिन कुमार? हाँ, सचिन कुमार। सचिन हो गया। 5000 लिख ले, तब दे देबा भैया। हाँ, लिख ले, लिख ले। चला, ठीक है। पक्का मकान बनवा देबे, खाली 5000 दे दिए। ठीक बा, ठीक बा, ठीक, ठीक बा। इधर पकड़ा था, चला, चल जाए, चला। चला सा। चल जाता है जिलेदार के, तब मिली थे। जा, जा, ठीक बा? ठीक बा, ठीक। नमस्कार। ठीक, नमस्कार। चला। देखा जाए, बहुत गरीब है, पैसा। ए भैया, ए। ओ भैया, अरे जिलेदार घर कौन है? अरे साहब, जिलेदार हमारे हैं। अच्छा, हाँ? हाँ, साहब। अरे हम सब आवास दे आए हैं। अच्छा साहब, अच्छा। आए? आवास वास लेबा? अरे साहब, दे देता सही रहता है। देखा इनका नमो बहुत जिलेदार नमो रहा, देखत रहे नमो तोहार राजू भैया। बा इनका नमो, इनका बा काहे का ना डालत रहा। देख लो भैया। अच्छा। अगर आज आया जिलेदार। ये है, ये, हाँ। इनका पास तो करा दिए भाई। हाँ साहब। लेकिन कुछ भाई खर्चा लागे। अरे कितना खर्चा लाग गया है? कितना दे सकत है? अरे 200-400 रुपये दे सके साहब। 10 लड़कियां हैं, दो मेहरारू रखे, राजू खियावत पहनावत है। अरे 5000 रुपये। अरे 5000 ना दे पाब राजू, दे देता सही रहा, देखा था। काम करा। सरपत रख के ये। 5000 ना दे पाए राजू, कहा था 4000 में बात कर ली। हाँ, 4500 में हो जाए भाई, अगर जैसे कहा तो। ना है रे, 4000 ना दे पाए, देखा सरपत रखे, छह दो मेहरारू बात लड़के हैं राजू, कहाँ रखत साहब? नहीं, नहीं, देखत है, कॉलोनी अगर सही है। जात दवाई सही देते है, भाई, तोरे दोनों मेहरारू नमो पास कराए दे तो 5000 देबा? अरे साहब, तब तो अच्छी बात है। चला तब देखा, कोशिश करब साहब। बा कुछ देबा? अरे अब दा फार्मा भरे भरे दे दे। अरे हाँ, एकदम घुसखोरी क्या? यार, जहाँ जाए ते भाई, मतलब, तुम्हें दूर कॉलोनी दे घुसखोर है भाई। अरे, लागत हमें तीन चार बार आ चुका है, लागत हमें मेरे उस लाइन मार का। अरे राजू, ऐसे का यार? अरे, एकदम छेड़ा ही है का? का यार, गंदा सोच तो कॉलोनी में ले चलो। भैया, ये तो कॉलोनी दे ऊपर का इल्जाम लगावत तू। अरे राजू, हाँ? काम इल्जाम लगा अरे, प्रधान बहुत सही मनई है। जिलेदार नाम काट दो। हाँ, काट दे इनकर। अरे, नहीं, चले, नहीं। नहीं, नहीं, साहब, दे दे, दे। दा, दा, 5000 दा। चला, ले लीजिए आराम से। दा कुछ दा, खर्चा पानी देबा? अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है। अरे साहब, लेकिन ध्यान रखो। अरे, एकदम, एकदम, अरे, जिलेदार तो हम मिल जाए, टेंशन नहीं ले, तू कुछ भी कहा तो सब माफ बा। जिलेदार। कहो प्रधान, 4500 रुपये में बात कह रहा का? चला ठीक बाटे, इहीं आते कल चलता, ठीक बा? हाँ, ठीक, ठीक बा। कल तब जेब में धाई ले। ए, ए, शांत रहा जा तो। अरे देखा हो भैया, किसा के घर में का हो, केउ बाटा हो? के बाटा भाई? बतावा। आए, आवा, हियाँ आवा भैया, हियाँ आवा। जिलेदार रहा, ना जिलेदार, ना के घर रहा हो? अरे, उनका घर लाओ, देख ले भाई। नऊ देख ले। सर्वेश, सर्वेश। अरे, तो वह पथरू लाल पापा हन। हाँ। आवा, आवा, आवा। आवा। पथरू लाल पापा, बोला। अरे, भैया, ये कहाँ ले जाता है? अरे भैया, ये जाता है भैंसी में डाला वो। अरे धै, 2 मिनट बात करवाई है यार। 2 मिनट बात। बोला भैया। तू कहत रहे आवास आय का, तोहरे नाम पास है बे? अरे हमरे नाम सब कुछ ना है बा, मालूम नहीं भाई, पढ़ा लिखा ना है यही को। अरे नंबर देखा डाल रहा, देखा। साहब पढ़े उढ़े ना, अंगूठा छाप है। सर्वेश सन ऑफ पथरू लाल तो रहा भाई। ए, नंबर तो लिखे ही है। नंबर लिखा भैया। कई लिखती है बता। ए, अबे आया। पथरू लाल सन ऑफ सर्वेश। भाई, पैसा तोहार कॉलोनी पास होई भाई। कॉलोनी पास होई, ये कौन आई हो? ए, या देखा, या देखा, या देखा था ना? ये है, ये। अरे, पढ़ा लिखा आज ना तू। अरे नाही बचवा, पढ़ा होई त काहे के घरा बनवा ले। काका, बात ऐसन बाटे, पास होई के बा, कुछ दान दक्षिणा दे देना, बनवा दे। बचवा, कुल ससुरे ये दाना दक्षिणा मांगा आवत हैं। अरे काका, ऐसे टेंशन नहीं लगता, जिलवा पर गवर्नमेंट का आदमी है, सरकारी आदमी है हम सब। महीनवा में 10 आदमी आवत हैं बचवा, दाना दक्षिणा मांगत हैं, पैसवा हो राजू, छपरा चुआ तो। चला, पास तो करा देब, लेकिन जब पैसवा आए खतम निकाल दे देब। ठीक बा साहेब, कितना लागे? 5000 लागे। अरे साहेब, ज्यादा बोला। पुराना प्रधान है, हर चीज सही है। 5000 कम मांग ले, क्या लागत है, दे नहीं पाए का बुढ़वा भाई? नहीं, कल 45। 45? अच्छा, एक काम करा काका, जाना। हाँ बचवा। 45 रुपये दे दिए, पास करा दे भाई। बचवा, बहुत ज्यादा मांगता राजू। अरे, तोहरो नाम पास करा दे, तोहरे बेटवो के नाम पास करा दे भाई। कई जने आ घरे, पतोहिए बा? पतोहिए बा राजू, गई बा नहीं घरे बचवा। तीन ठे पास करा दे भाई, एक काम करा, तीन ठे पास करा, 20,000 दे दिए। अरे बचवा, बहुत ज्यादा मांगता। अरे, 3.5-3 लाख के एक आवास पास कराउब। अरे ठीक बचवा, चला पास। 10.5 लाख पउबा त 20,000 दे दिए खाली बस। चला ठीक बा। ठीक बा। अच्छा, मैं घुरहू घर कौनी ओर बाटे? घुरहू राजू हे ही बाटे ना भाई, चला, बाटे चला, ना आयो। बाटे ना है? नाही। उनहु के पास भाई देखिए कुछ मिल जाए भाई, ठीक है बाटे। चला ठीक, तू से राजू आज बकवास करे, हम अपन काम छोड़। चला ठीक। देख ले रख के। ए घुरहू, साथ ना है राजू घुरहू। आज देखा थे थोड़ा लाग गया, लाग गया है, कोनो बात ना है। आज एक कॉलोनी है तो दूसरे के पास कराई दे। हाँ, ठीक पड़ा। 40,000 लिए जाए। तब बहुत फायदा होए एकदम। हाँ।